हेलो, हाँ भइवा, का हाल चाल है? हाँ, यहरो कुल ठीके ठाक चलत है। हाँ, इहे सोचित है जाई कहूँ घूम टहर आई, काहे से गेहूँ का दइया वइया होइ गए कुल। हाँ, लहियो कुल कट what गए यार। अरे मर्दवा, चली घूमी आउत कहूँ। कहाँ चलबो, वैष्णो देवी चली? हाँ, कहाँ? ये झिनकुआ का पापा, कुछ सुनत है? अच्छा बाबा, चला तुमसे बाद में बतियाइत है। हाँ, हमरे मलकिन आई गई हैं, कुछ काम है। हाँ, हाँ, ठीक, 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 नमस्कार, नमस्कार, नमस्कार। का रे मोटकी, जब हम फोने में बतुआब तब तोका आए का टपके के चाही। इतना तोरे दिमाग नाई है, इतना सेंस नाई है कि केहू फोने से बतुआत है तो लाओ चुप होइ जाई। ऐसन है कि हमें साइन वाइन नाई चाही। हाँ, अपन साइन वाइन रखे रहा। हमरे बहुत दिमाग बा, तुमसे ज्यादा है जानो। ए झिनकुआ का पापा, कुछ सुना ना। केसिया भी झार लेली, पहन लेली साड़ी, केसिया भी झार लेली, पहन लेली साड़ी, ललिया लगाई लेली, रूपवा सवारी, एगो हो जाता पिछवा से चूक राजा जी, एगो हो जाता पिछवा से चूक राजा जी, लगाई दियो चोलिया में हुक राजा जी, लगाई दियो चोलिया में हुक राजा जी। ऐसा ना मोटासा तुम्हें एक ना एक कमी लगे रहत है, चोलिया में हुक राजा जी। सिवाई जानत हू ब्लाउज केतना बाटे, 250-300 बाय। अरे हाथे से लगाई लिया हुक, अगर निकर गए बाटे त का तहार हुक हम ही लगाइब? भाई से कानी कहाँ कई आई जाती मोटासा, हम जानी कौने इतना इंपॉर्टेंट बात बाय, अपने दोस्त से बतियात रहन, फोन रखे के पड़ा है। चली जाओ यहाँ से, नहीं तो अब बताइब। काहे रिसियात है झिनकुआ का पापा? हाँ, काहे गुस्सात है? अरे कुचरे कुचरे आँख बाय बार बाय झउआ, कुचरे कुचरे आँख करे बार बाय झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, सजन हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। बकर बकर मुँह चले, जुबान चले ज्यादा। बकर बकर मुँह चले, जबान चले ज्यादा। मोटका हो पाई जबू लात जूता हमसे, मोटका हो पाई जबू लात जूता हमसे। कहो झिनकुआ का पापा, काहे इतना गुस्साई जात हो हमरे ऊपर? कौन ऐसन हम काम कह दिए थे? जहिया हम नाई रहब ना, तो वहिया हमार कमी महसूस होई तुहे, अबहिन नाई। काहे रे, तोर भगवान के टिकट कट गए का? कहिया जाबई? हम तो सोचे थे स्वतंत्र अकेले हम रही, जब से बियाह भय ससुर नहीं थे, चैन के जिंदगी नहीं जी पाइन हम। अरे ये दहिजरू के पूत नहीं तई, जौन खेते से मर मर के लेके आई थे काट दवाई के ना, वही दिन कसर निकल जाई जहिया हम भगवान के यहाँ चले जाबई। निकट्ठू कानी कहाँ कई है, दिन भर यहर वहर गाड़े कुदावे खातिर समय रहत है, हमार बात सुने खातिर नहीं रहत समय। ऐसन है, हम्मे गर्मी बहुत है, गर्मी में एसी लगवाओ चाहे जहाँ से, हाँ, चाहे अडर मडर चोरी चमारी कई के, चाहे मेहनत मजदूरी कई के, चाहे जैसे एसी लगवाए लो, जान लो। अगर एसी दहिजरू पूत नाई लगवाए हो तो तार घर छोड़ के हम चल जाबे। अच्छा, रहे के ठिकाना है या नाई? और एसी का सपना सोचत ही मोटका। देखी तार मुहा, एसी लायक बाटे, तू एसी में बैठे लायक है ये नहीं हो। ये दहिजरू पूत नहीं तई, तुहैं हमरे एक मेहरारू लायक रहे नाई इतना सुंदर स्मार्ट ना, लेकिन तू हमें पाई गयो ना, तो हम एसी में नाई कह सकित का, एसी में बैठ नाई सकित, हाँ? फूक दो तो उड़ जाए, हमरे लायक तू रहे हो, हमरे गोड़वा के नाई रहे होले, लेकिन बियाह कइ लेन, हम सोचन कि महतारी बाप हेरे हैं तो ना कटी ना करी, ना तो हम बियाह ना करी तुमसे दहिजरू पूत नहीं तई, हाँ। ये मोटका, मोटका हुए, तुहैं सान नहीं तो एसियो नहीं ठंडा कर पाई। हाँ, तोरे अंदर इतना गर्मी है ना, इतना गर्मी तोरे जबानी से देखात है कि इतना तोरे गर्मी है कि तुहैं एसियो ठंडा ना कर पाई। हाँ, और रही बात हमरे कई, हम चाहे जैसे है तो तहार दादा माई पसंद कइके बियाहवा किहे रहिन ना, भगा के थोड़ी ना तुहैं लेके आ रहे हैं। हाँ, कि जबरदस्ती तुहैं भगा के लेके चली आए हैं। बियाहवा तहार बहिन महतारी भाई सब देख के किहे रहिन, आ तुहूँ मोटका देख के किहे रहिउ। नसीबिया में इहे लिखा रहा कि गोबरे काछी, तो तुहैं पाएब नाई का हम? का भई रे मोटकी, इतना चिल्लात है, हाँ? इतना चिल्लाई के हल्ला मोहल्ला टोला पड़ोसी सुनावत है, हाँ? का बकर बकर बोले जात है? ऐसन बा बूढ़ा, हमार बतिया सुन लिहू, अपने बेटउआ के नाई सुन पाऊ, तहार बेटउआ का कही से, हाँ? तहार बेटउआ हमसे कहा था, "तू भगवान किहे चली जाओ, जल्दी तहार टिकट कटी जाए।" इहे तू संस्कार दिहे हो बूढ़ा, हाँ? इहे सिखाए हो अपने बेटउआ के? ये हमार संस्कार नाई सही रहा मोटका, कौन कही तुही अपने रूप में ढाल ले गयो। आज 35-40 साल होइ जात है बियाहे कई। हाँ, कौन ऐसन गुण बताई दियो हमरे बेटउआ कई? हमरे बेटउआ जैसे रहा वैसे रह गए ना, तो तुही कौन अच्छा संस्कार सिखाई दियो? पहिले बियाहे के पहिले महतारी संस्कार एक ठू दियत ही, और जब बियाहवा होइ जात है तो मेहररुओ संस्कार देत है। ऐसन बात नाई है कि जौने अच्छा रहे तौने सिखाई, लेकिन आज तक तू सही संस्कार दिहू? हमरे बिटियन के खिलाफ खाली भड़कायू, और कौनो तोहरे काम है? काहे के तहार बिटिया बड़ी लायक रही हैं, बैग उठाई ले आवे, 6-6 महीना रहे, ओकरे बाद चल दे। तो इतना हम नौकर नाई है। खाइब। आजकल इतना महंगाई बाटे, अपने खाई जी ले तो बहुते बाटे, और महंगाई से ज्यादा मेहनत है। दुनिया भर का इमारी बीमारी शरीर में लाग जात है। और तहार बिटिया घुसुक के पानी नाई पीती, और तोहरे कुल बिटियन के पाँच पाँच छह छह लड़के, तो मोटका देवी अकेले कैसे संभाल पइहें बूढ़ा? तो कहिए नाई, और तुहू नाई सोचबू कि लाओ मरत दई देई। बिटिया आ गई है तो छटक के पानी दाना देबू भले, लेकिन नाई सोचबू मोटका देवी मरत ही तो जाई काम में मदद कई देई। अब बूढ़ा तू तो बोलियो ना, कहाँ से तू चली आई है? मर्दे मेहरारू के बीच में बात होत रहा, तो तूहे टुबके बिना जरूरी रहे, काहे के तू फाट पड़ियो? ऐसा ना तोरे मुँहे लागे अच्छा नहीं। हाँ, तोर मुँहे लागे तो जाने दिन नाश हो जाए। बताओ सुखवा ते, हाँ? ते काहे लड़त है? जानत है यही सब, गू खाने का बड़ाई देवा कर। ते काहे करे मुँहे लागत है, हाँ? अरे अम्मा, हम एकरे मुँहे कहाँ लागित है? ई हमरे मुँहे लागत है। हम तो फोने पे बतुआत रहन अपने मित्र हित्र से। हाँ, वैष्णो देवी जाए कहत रहिन है कुलिन, प्लान बनत रहा, उमे आए कि कुचुर कुचुर आँख करे लाग, और हुक राजा जी हमसे यारी हुक लगवावे ही, तब दिमाग डिस्टर्ब है किहिस। ओकरे बाद कहत है एसी लगवाई लियो, ई जो के जाने अपने नैहरे बतियान होए, वहाँ एसी ओसी लाग होए, अब हमसे कहत है एसी लगवाओ। बताओ अम्मा, हम एसी लगवाई पाई? का रे मोटकी, खाए के अटकन ना बा, एसी लागी रे, हाँ? भतार काटी नहीं ते, जा नैहरवे रहतो, अगर नैहरवे एसी लाग हो, हमरे पचन नाई लगवाई पाइब एसी, हमरे सबका भसोट नाई है तना। ऐसन है लोन काढ़ के एसी लगवाई ले, लेकिन एसी लगवाई ले, हाँ, खेते पे लोन ले ले, और चाहे घर पे लोन ले ले, जान ले, एसी लगवावे बिना एसी के हम रहब नाई, चाहे जौन होई जाए। हाँ, करकट कई दिया भाई एकदम, जान लो सुकून से जिंदगी केहू जिए नाई, जब जहन्नुम में जिंदगी कई दिया भाई, और नाई तो एसी लगवावे 2 दिन के अंदर। अब हम जाई थे बूढ़ा, चाहे एका हमार धमकी समझो और चाहे चेतावनी, और तुहू सुखेलाल समझ लेव, 2 दिन के अंदर एसी लाग जाए, चाहे जमीन आसमान एक कई दियो, पहाड़ खोद के पैसा ले आओ, लोन ले लियो, अपने आप के तू गिरवी धई दियो, लेकिन एसिया लगवाई दियो 2 दिन के अंदर। हाँ, हम जाई थे, हम जाई थे, लेकिन तोहे पचन जौन है, इतना याद रखे रहो कि 2 दिन के अंदर एसी लग जाए। कहो अम्मा, एक एक आफत आई गई। अब एका मोटकी का कान कहाँ से एसी का लत लग गई, और जब तक एसी नाई लाग जाई, तब तक जीना हराम किहे रही, करकच किहे रही। अगर तू कहो, तो यह जौन पुरनका घरा बाटे, यही के लोन ले ले और एसी लगवाई ले अम्मा। भैया, बेटवा, जैसे तोहरे सही लागे, जैसे तू दे पाओ, वैसे तू करवाई लियो। काहे से हमरे तो जानत हो एको पैसा नाई है। हाँ, तो जैसे जौन हो पावे तुमसे तौन कई लियो। हाँ, तुहे हम रोकब छेकब नाई। हम जाई थे भैया, जैसे तोरे ठीक लागे वैसे तू करो। मेहरारू के गुलाम होई गहिन सब जनी। मेहरारू करकच काव कई दे तनी भर, जैसे मेहरारू होई गए भगवान। हाँ, वही जाए अपन दहिजर पुत नहीं तई वही बधाए, हमसे का मतलब है। अरे हाँ मायाराम, हाँ ऐसा है भैया कि हमें लोन के वो बताओ तनी, हाँ, हाँ प्रोसेस बताओ तनी कैसे होई एक ठी लोन पास करवाई के और एसी निकलवाओ के रहा। हाँ ठीक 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 ठीक, हम आके मुलाकात कर ली था। ठीक ठीक, चला यही पुराने के घर पे ले लिया भाई लोन और धीरे धीरे कई के दे दिया भाई। हाँ एसीओ हो जाई और करकचो मोटका के सफल हो जाई। हाँ। जब लगावेलु तू लिपस्टिक, हिलेला यारा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलु, आ जिला टॉप लागेलु, कमरिया, कमरिया करेलु पलाप, लॉलीपॉप लागेलु, कमरिया करेलु पलाप, लॉलीपॉप लागेलु। ए, ये भौजी, तू गाय में बझाने हऊ? तोहरे यहाँ एसी आई गई। भैया एसी लाए बा, चलो पूरा गांव मोहल्ला जुट गया बा एसी देखे खातिर। चलो बहुत बड़ा नाम रोशन होई गई एसी अपने लगवाई गई। हाँ चलो, ऐसे भीड़िए भीड़ लग गई एसी आए। सही रे छोटका, सही हो छोटका, एसी आई गई, एसी। एसी चले, कूलर चले, और चले पंखा। एसी चले, कूलर चले, और चले पंखा। हाँ, बिचवा में बैठे मोटका और चंपा, हाँ, बिचवा में बैठे मोटका और चंपा। अब हम बताइब सबका, जौन हम्मे सब ताना मारत रहा है कि गोबर पाथा थी, गोबर काछा थी, एसी में बैठ पाई है। अब हम बताइब सबका। अरे चलो छोटका चलो, हम तो आवत है। हाँ चलो, एसी एसी सेट करवाओ, अब भाई हम आई थे, बैठो। हुए चाहे जौन भैया, गजबा के नींद आज आए एसी में। एसी के ओर मुँह कई के सोयन, दहिया ठंडाई के बहुते मजा आए। इज्जत जौन बना गाँव में बनबै की, हाँ? पुलिस आए हैं, बहुत मनई आए हैं, चलो। पुलिस आए हैं? कैसन पुलिस उलिस दादा आइ गइन? का होई गई ऐसन? हाँ, का होई गई? चला, जौन एसिया लगवाए हो, बहुत चैन का जिंदगी सोइल हो 2 महीना ना, चला। ऐसा है कि आपको इन लोग के साथ जाना होगा। अरे साहब, कौन ऐसा गलती होई गई, का होई गई कि हमें जाए के पड़ी? ऐसा है कि आपको घर भी खाली करना पड़ेगा। आप लोन पे लिए थे, हाँ, और लोन का एक किस्त नहीं दिए हैं। अब आपको घर वर खाली करना पड़ेगा, सरकार खाली करवा देगा। हाँ, लोन अगर आप लिए तो आपको समय से देना था। हम लोग लोन विभाग से आए हैं, एक भी किस्त आपका जमा नहीं है, पूरा खाली है, तो इसलिए आपको हमारे साथ चलना होगा। हम लोग फोन करके हिंट दे रहे थे, लेकिन आप लोग के कान में पड़ ही नहीं रहा था। जान रहे थे मजाक हो गया है क्या? लोन ले लिया, उसके बाद माफ हो जाएगा, सरकार माफ कर देगा? इतना सरकार चूतिया बैठा है क्या कि आप लोग लोन लेते चलेंगे और माफ करता रहेगा? अरे का होई गए साहब, का ऐसन गलती होई गई? हमरे बेटउआ कुछ ना कहो, कहाँ हमरे बेटउआ के लइ जात हो? ए बुढ़िया अम्मा, बेटा तुम्हारा लोन लिया था 50,000 और एक किस्त भी नहीं भरा है, तो इसी घर पे लिया था लोन, इसीलिए घर खाली कर दीजिए, कुर्की हो जाएगा, या तो लोन किस्त जमा करें पूरा। अरे साहब, हमरे बेटउआ के ना लइके जाओ, एक ठू हमरे सहारा बाटे, ना लइके जाओ साहब, ना लइके जाओ। अरे साहब, जावा जाए आप लोग, कौनो हिसाब कइके हम जमा कइ देबे, हाँ, आप जावा जाए। अरे भाई साहब, वो चूतिया बनाना बंद कर दीजिए, या तो आज पैसा ही लेके जाएंगे या तो घर खाली करवा के जाएंगे, दोनों में से एक काम होगा। अगर आप लोग लोन लिए हैं तो उसको भरना ही पड़ेगा। वो चला गया सरकार कि आप लोन ले लीजिए, सरकार भरेगा। क्या हर बार सरकार ही भरेगा लोन? सरकार चूतिया आप समझ लिए हैं क्या? चलिए, लेट मत करिए, चलिए आप, चलिए हम लोग के साथ चलिए। अरे साहब, कहूँ ना ले जाओ हमरे मनसेधुर के। हम कौनो उपाय कइके पैसा जमा कइ देबे बिहान तक के। हमें एक हफ्ता समय दे दो, 50-50 हजार, लाख लाख के कहाँ से पाई जाबे? 1 लाख होई के बाद ब्याज होई जलाई के। तो साहब, हम कहूँ जमा कइ देबे, लेकिन समय दे दो साहब, समय दे दो। ऐसा है, समय इसमें नहीं मिलेगा, या तो आज घर खाली कर दीजिए या तो किस्त पूरा दे दीजिए, पूरा लोन दे दीजिए, तभी हम लोग यहाँ से जाएंगे, नहीं तो जाएंगे नहीं। लइ लो, तसल्ली होई के भतार काटो, एसी में बैठ के, एसी में शरीर ठंड करवाइ लो, लेकिन हमार बेटउआ जेल में जात है, हम ना लोन नहीं जमा किहिस है, हाँ? तो मोटासा मना कहता, तुहैं एड़िया धइ के कचर दी, मरी जाओ तू। हाँ, हमार बेटवा नीक सुख जेल में जात है। अब मोटका, अब्बे हम आइत है, रुका रहो, अब्बे हम अपन जेवन गहरा बेच के अब्बे 1 लाख लेके आइत है, देइत है, इनके लोग के मुँह पर मारित है। हाँ। अरे साहब, थोड़े देर रुक जाओ, अम्मा हमार पैसा के व्यवस्था करे गई ही। हाँ, पैसा के व्यवस्था करे गई ही, थोड़े देर रुक जाओ साहब। आप लोग लोन ही क्यों ले लेते हैं जब देने का हैसियत ना रहे? जब लोन बहुत अच्छी चीज है क्या कि ले लिए तो दवा की तरह की गटक लिया और दर्द गायब हो जाएगा? लोन ही की, जब देने की हैसियत नहीं तो लोन लेना ही नहीं चाहिए आप लोग को। अरे साहब, गलती होई गई, गलती, अब इस गलती नाई होई दोबारा। अरे साहब, भाई ले लेव अपन 1 लाख, ले जाओ, हमरे बेटवा छोड़ दियो। हेलो, हेलो, ले लेव अपन 1 लाख, लेकिन हमरे बच्चा के छुइयो ना। हाँ, पूत कपूत हो सकत है, माता कुमाता नहीं हो सकती कब्बो। ला, ये अच्छी बात है, तो हम लोग अब चलते हैं, हम लोग अपना पैसा पा गए, हम लोग को पैसे से मतलब है। हाँ। हम्मे माफ कर देव अम्मा, बहुत बड़ी हमसे गलती होई गई। हम लोन पे एसी निकरवाए कहेन, लोन पे ना एसी निकरवाए होई, ना हमरे मनसेधुर जेल में आज जातिन। जितना इज्जत बनाए रहनी, वो से ज्यादा इज्जत घट गई आज। यही के नाते तो कहावे, जितना ओढ़ना उतने गोर पसारे। अब गए 1 लाख खेत गिरवी रख के लाइ दिहन है, जेवर गहना बेचन तो 20-25 हजार नाई भई मोटका। गएन खेत लइके गिरवी धई के तब पैसा लइके आएन। देखू कितना नुकसान होई गया तोहरे एसी के नाते, खेतवो चला गई, 1 लाख रुपयवो चला गई। वही एसी लइके चाटो अब, और इज्जत का इज्जत पूरा घट गया। जितना तू एसी लगवाए के इज्जत नाई कमाए रहू, वैसे ज्यादा इज्जत घट गई आज। और दूसरा हमार बाबू जेली में जात रहा, जेली में। अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। हमसे उमर में बड़ी हो हमार महतारी, तहर तजुर्बा हमसे ज्यादा है, तहर हम राय नाई लिहन। करकचक नाते हम एसी लगवाई दिहन, आज जानो हमारी इज्जत चला गई। जिए भर के जिए कहो, मरे बराबर होई गई। ई मोटकी के चलत मना कहा तो एका छोड़ी देई हम। जानत है झिनकुआ के पापा, आज हम्मे अपने गलती का एहसास होई गई कि लोन वोन पर लइका एसी ओसी ना लगवावे लायक है। जितना ओढ़ना रहे उतने गोड़ पसारे के चाही। हम्मे माफ कई देव अम्मा, तुहू माफ कई देव, आइंदा ऐसा नाई करब कब्बो। चलो तू माफी मांग लिहू, और का चाही? लेकिन बच्चा जान लेव, तुमसे उमर में बड़ी है, तजुर्बा ज्यादा है, नमक रोटी खाए खाए कुल बसाए है। तो अब हाथ जोड़ के तुमसे विनती है, अब आइंदा इस काम